कहो बतावा ला, ई सड़ेली जूता लेके चला आई है। तोका कहे ना, बेइज्जती करावत है तो ऐसे में। बेइज्जती हम करावत हई? हमार बियाह के जूता हेरवाइ गया मंगनी में। मेरा जूता है जापानी, ये पतलून हिंदुस्तानी, सर पे लाल टोपी होगी फिर भी मैं हूँ हिंदुस्तानी। है मेरा जूता है जापानी, ये पतलून हिंदुस्तानी, सर पे लाल टोपी होगी, मैं फिर भी दिल है हिंदुस्तानी। का रे सारे, तोका और कुछ ना मिली, तुम्हार जकटिया मिल गया होगा, जूतवा पूछत है। अरे यार बाबू, हमार इतना महंगा जूता है, वो हमरे ससुरारी से मिला रहा। तोर शादी के 10 साल होइ गए, तब वो अपन जूता पे बचा के रखे है तै। काहे के ना बचाई बाबू हम अपन, हाँ? आ एका हमरे सरहज देहे रहिन है, हमार मुँह देखाई में तेलवाई पे, हाँ? ऐसे दे दी तोका? अच्छा, सब बात छोड़। अच्छा, ई जुतवा हमका दे, रात के हम जात हई ससुरारी, पहन के जाबै। काहे दे तोका अपन, काहे दे? हमार टूट गया बा। अरे टूट गया बा के पूरा गाँव में बांटे रहा था। जब ले तहार एक जूता रहा, रोज बांटे रहा था, कतौ अपने महतो का, आ कतौ जौन है दुनिया के जौन है, हाँ, लोखा लोंगाला बुढ़ाई दाई पाले बाटा। अब है तोका देब ना, तो हम जानते हैं, तू हमरो तोर फोटल बा, मंगनी बांटे रहबा। हम अपन देब ना, जाए खरीद ला अपन। अपन तो पहिनबे नहीं करते, हमन के तो पहिनी। ई हमरे बियाहे का निशानी है, तो काहे के पहिनी हम एका? ये ना तो हम एका जोगई के रखे यही। कौनो दिन दिमाग खराब हो, कौड़ो बारिश रोज, हम डाल जब बन जाइयो, बता देता ही। रच के हमका दे जूता। हाँ, कहाँ जाबा? ससुरारी जाई रहा हमका। बुढ़ाई जाए चला ससुरारी। तोहरे अम्मा के लिया आवे जाए के बा हमका। अच्छा, अच्छा, माई के। तो माई के तो हम जाते लिया आवे ना। नाही तोका ना जाए के बा। जूता दे। हाँ ना ला। हाँ, लेकिन एका ध्यान दे रहा बाबू। हाँ, हमरे जूता में रच्चो खरोच आवे के ना चाही, बता देत ही। हाँ, ठीक है, चल। हाँ, ये हमरे बियाहे के जूता है, एका ध्यान दे रहा। हाँ, ठीक है, हम जाते ही जाई। और तो यहीं रहू, गाय गोरू बछरू उछरू ध्यान रखे रहे। हाँ, हाँ, लेकिन माई के जल्दी ले आई का? हाँ, और आज ना आऊ, बिहान आऊ। हमार जूता टूट गया रहा, तो भाई आज चप्पल पहन चलता है ना, जूता पहन चलत रहे ठंडी में। हाँ, हाँ, ठीक है, लेकिन जल्दी आया आज शाम तक। हाँ, काहे का कि हम गोरू बछरू खिया ना पाउब। ये हमरे बस का ना खेती बाड़ी। आज नजर बिहान आऊ ना, तो आज तो खिया नहीं जात बा, जानते ही, जूता के बहाना बतावत हा तू। ठीक है बाबू, जा, जा, हम देख लेब। बतावा, आपन तो जूता तोरी डाए यहाँ। हाँ, हमरो जूता ले जा, हाँ, तोरी। अरे सरवा, आपन जैकेट की भूलिन गए, जैकेट की दे। हाँ ना, ला। अरे जय राम महतो। जय राम, जय राम। तोहसे एक ही काम रहा मैं। अरे यार, तू तो हमार बचपन के मित्र है, एक साथे पढ़े रहे स्कूल में। बतावा, का काम बा, बतावा। तोरे लिए तो हमरे घर के सामान सब कुछ फ्री बा। हाँ, हाँ, उठा के दे तो कुल फ्री है। ओका कहे चुप रहा ना। अब बताओ, बताओ। जात रहे आज ससुरारी, हमरे जूता ना रहा, हम कहे चली अपने दोस्त से मांग लिए, अपन जूतवा दे देते हैं। ओ देखा। चुप रह तू। हाँ, जवन के नाई बुढ़वन चला हाँ ससुरारी, बुढ़ाई जाए, मेहरारू के आने। अरे यार, हम हो जात रहे ससुरारी, पल्ला ले जा। अरे, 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 हे बाबू, तोका बता रहे ना कि हमरे बियाहे के निशानी है, आई हमरे बियाहे में हमार सरहज हमका दे रही। ओका जूता दे। अपने ते अपने पूरा गांव जूता हमार पटत। अरे। जूता दे कि ना? जा तू आज चला जा, बिहान चला जा। हाँ, जय राम। हाँ, हाँ, तू ऐसे बांटे रहा हमार सब जूता। चुप रह। हमार जूता, हाँ? हमार फरियाद के लाग दे, मुँह तो बना देबे कचुआ। अरे। अब चुप रहो ना। तू कहा था कि कल हमका जाए बस, कई बजे लाई एक जूतो दे दी बस तब तक। अरे, हम आज जाते 2-3 दिन में आ जाबे। ए, जिंदा बाबा, हमार जूतो फट जाए भाई। देखा, ठीक से ला, ठीक से ला। अरे, का जाया? ते अपने लाठी पे टांग के लेके जाया। आ जब ससुरारी पहुंचे, तभी गोड़े में पहिने का जान ल्या। आ नहीं, हमार जूता फट जाए ना, तो हम डाँव लेबै, डाँव लेबै, तू ही लेबै हमका। राम राम, चलत है। हाँ, ठीक है। राम राम। जूतो फटे उटे ना चाहिए। हाँ, हाँ, ना फटे। आगे ले जाके दे, हाँ। बाबू, हम तोरे पर बहुत गुस्सा बाटी। का गुस्सा बाटे रे? तो का जरूरत रहे हमार जूता पूरा गांव बांटे का? अरे, हमार दोस्त रहन बचपन के, दे देत का बा? हाँ, हाँ, दोस्त रहन त, अगर तहार दोस्त रहन, तो अपन सामान दे होता। का हमार जूतो दे दे, अपन तो कुल फरवाई दे। ज्यादा बोला जिन। ज्यादा बोला जिन। और तई रे, पूरा गांव भर में बेइज्जती करा के रख दे बाटे तई हमार। देख रे, का टपर टपर बोलत रहे। तोसे हम परेशान होई के बाटी। परेशान हो जाए जिन हो, नहीं डंडवा लेके मारा भी है। अरे जब तू मर न जाबा ना, तो हमका, हाँ? हाँ, कल नहीं ना। अरे, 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 अरे। देखा तो हमका मरे के मनावत बाटे। तो आज जूता काने तो चूल्हे पे ना रख जाए, हमारा ना मनाई। समझे? सब बात छोड़। चल गाय के गोबर उठाओ, रख। ठीक है बाबू, चलत है, चलत है। अब गाय पानी पियाओ और कोयर डाओ। अब सुना, एका ला पकड़ा, ओछेरा के धोए के, सुखवाए के, बिहान हमका जाए के, हमहू ससुरारी जाए बिहान। माई नाई बाटे ना, यहाँ पे डांटत है, बिगड़त है। अब माई आई जाए ना, बिल्ली बना रहा, बिल्ली। बिल्ली ना, तबो शेर बना रहा। अच्छा, अच्छा। उठा, उठा, उठाओ, जल्दी उठाओ। अब लगी जल्दी, जल्दी, जल्दी धो उठाओ। हाँ, जात है। अब झुराए चाहे बिहान तक। देखा सरवा कैसे बेटवा है, मनावत है मर जाई। अरे सारे तू मर जाता तब। बैठे बैठे बोरई होत है, चला कुछ गाय ले। सरकाइला खटिया जाड़ा लगे, जाड़ा लगे, ओ जाड़ा लगे। रवणवा, ए रवणवा, गाय गोबर फेंक के जल्दी में आओ, हमार कमर दर्द करत बा, दबाओ। एक बाप है, जब ले सार मर न जाए ना, और तब ले हमका डाहे, तब ले हमका डाहे। चलिए एकर करी, हाँ तो भाई, गोड़ मीजी सारे के। अरे आवत है रे। अरे हाँ, हाँ, आवत ही, आवत ही। हमार करिया पिरात बा, दबावे के बा, आओ जल्दी। अरे हाँ, पिरात बा। धक दबा जब निपुर जबा सारे बुढ़ाई जाए। हाँ, कहाँ मीजे के बा? जल्दी करा। अरे सारे ऐसे मीजबे? तो तब कैसे मीजी, कैसे मीजी तब? हथवा धोए के आओ, तब मीज। हाँ, धोए के। तोका ना देखात रहा कि हम वो गोबर काढ़त रहे? हम कहे तोका गोबर फेंक के आओ ना। फेंक के आवा गोबर, गोबर फेंक के आवा। बैठे बैठे बहुत बकैती तोहरे आवत है, बुढ़ाई जाए। ज्यादा बोल जिन, बस। बैठे बैठे ये बकैती चापा, अरे कढ़ैया खा, और कुछ नहीं आवत तोका। लठिया उठाई, लठिया उठाई, कहाँ बा लठिया हमार? अरे आवत है कि नहीं रे? अबे धो नहीं पाए का आज? अबे धोते ही बाटे साले। ना। हाँ, हाँ, आवत ही, आवत ही। हाँ, दबाओ, चल। दबाओ। बैठा जरूरी है, उधर दबाओ। अरे तो हम ना बैठी। चल बैठ, हट के देख, करुआ तेल बा। दबाओ। क्या बताई? अरे ऐसा बाबू मर जाएगा ना। अरे तब कैसे दबाई? हल्के हाथे दबाओ। हल्के हाथे दबाई। हाँ, ठीक तो बात है, बहुत बढ़िया तो बात है। अरे महतो भैया, राम राम, राम राम। रुक जा। राम राम, राम राम। का बा? ससुराल घूम के बड़ा मजा आइ। अच्छा, हमार जुतवा दा, मुँह चाहे ससुरारी आज। ला, एक हफ्ता अपन जुतवा ला। कहो बाबू, ये तो हमार जूता ना रही, ये केकर जूता लाके देता है? ये हमार रही? ये नजनी कहाँ सड़ा मड़ा जूता लेके देता है यहाँ? हम तोका कहे रहे ना, अगर हरा ये डांट दे, हमार चाहे जांच लेवा, चाहे जांच लेवा हमार जूता। कहो बतावा ला, ये सड़ेले जूता लेके चला आए हैं। तोका कहे ना, बेइज्जती करावत है ते इसमें। बेइज्जती हम करावत हई, हमार बियाह के जूता हेरवाइ गया मंगनी में। हेराई भले हेराई, जाए दे, ये पहन चल, पहने का। का करब एका हम? ई का करब हम एका? क्या है? कुछ ना है, हमका हमार जूता चाहिए। हे देखा बाबू, जैसे तू यहाँ ना वैसे वो है। चोर, हाँ, चोर को दोस्त चोर। अरे। चोर कहबे? चोर कहबे? अरे। हम कहाँ कहीं जाता? हाँ? हाजिर उठाया बाबू, बताई दे तोका। हाँ? ये तो हमार जूता हेरवाइ गया, ऊपर से मरता हुआ, हाँ? ओ सुन, हमसे ना जूता वूता का मतलब ना दे। ऐसे निपटा, हम जाते, भाग। ए, रुका, रुका। तो के देस हमार जूता? के देस हमार जूता? हमार जूता ले आवा, चाहे जात ले आवा, चाहे जात ले आवा। कट, कट। उनका हेरा के, हेरा के कर। कहाँ से लेके आवे? कहाँ टाउन दूसर खरीद दे तोका? अब देख ला, तोहरे सामने तोहार बेटवा हमका कितना भला बुरा कहत बा। इतना बढ़िया जूता दे, वो का नाहीं पहनबा होता है। अरे, कैंपस के जूता का भवा बा, देखत है, इतना मस्त डिजाइन उजाइन डारी है एमे, या चारों ओर डिजाइन है एमे पूरा। चारों ओर जैसे मूस काटे बा, मूस। आ, एका ले आके देता है, या कुल टूटा फूटा, सड़ा फड़ा, एका उठा के फेंक दे। आ जाए के, हाँ, आ जाए के हमार जूता ले आओ, बताई दे तो। जा दे, जय राम। जय राम, जय। जाओ, वो जूता पहन के लेके आओ, हम पहन दिया ये जुआरी। बोला जिन गए। हे देखा बाबू, अपने हाथ में रहा, नहीं चाप देब निपुर जाबा, बताई तई। हम तो जौन मार मारे भाई, यही हग देबा कच से। हग देबा? आ, यहाँ बात करता है। जा जूता ले ले, हम जाते, जा। हाँ, जा, जा, जा। हाँ, जा, जौन करे, कह ले। कितना बढ़िया जूता मिली नाही। जा, भाग। अरे? मस्त है। देखी। अरे, ये तो बहुत निक जूता है। हाँ, हाँ। अरे, तो लागत है हमार जूतवा है। ए, रावण है, रावण नहीं रहा, ये जूता हमार है। अरे, कहाँ पाया है का? अरे, हम गए कोल्हापुर में, जानता है, वही एक बुढ़वा रहा ना, रहन बुढ़ान, जूता पहने रहा नवा नवा, हमके एक ऊपर जमत ना है, चुराई ले। अरे सरवा, ये जुतवा हमरा ही आए, हमरे बाबू वहाँ बुढ़वा को उधार दे रहन। और सार ले आके फटहा जूता हमका थिमावत रहा। हमका का पता, तई चोराए है। और तो पैसा केस चलात है ये तो ले जा अंदर घर में, जा, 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 जल्दी जा। अरे ना रखब, ले जाते ही ससुरारी बहन के। ए रावण, ए हमार जूता इतने मेहनत से चुराए, हम ना देब, समझे? वहाँ ससुर लठिए मार देम ना, अरे घायल हो जाब भाई। बाबू हमरे गुस्सा है, जुतवा दे इनका। गुस्सा है तो हम का करी, गुस्सा है अपने लिए होई। अरे, अरे बाबा। शांत रह, शांत रह। ला बाबू, ला। जाने ससुरारी बहन के का? अरे जा जल्दी से। जा घर में रख दे का। और एक आई जुतवा लाई किनका देती क्या? हाँ, हाँ, ले आवा, ले आवा, ले आवा। ठीक है। नया, नया है? अरे बहुत नया है। ला, देखा ना, बहुत डिजाइन एकदम नंबर एक है। का भा? जुतवा जैसे हम देखे रही कसम। ससुर देखे नहीं, तोहरे ही जुतवा या, जो रोज के पहिन के आवत रहा। जहाँ से चुराया है ना। हाँ भैया, हमारा जुतवा है। हाँ, हाँ भैया, हमारा ही जुतवा है। जानता भैया। अच्छा, जवन चुराया है ना, वो हमारा जुतवा रहा। गलती से चुरा ले रहे राजू। जानता है, इतना मेहनत के लौटाए है, अब इनका जूता कुछ पैसे वैसे दे देता हूँ। पैसा नहीं भाई, लाठी। ए बाबू। और का? हे बाबू, हाँ। तार बाबू है, हमार बाबू हाँ, नहीं। बाबू, तू तो बोला कि तोहरी वजह से हमार जूता गायब हुआ। अगर हमार दोस्त ना चुराए होते ना, तो हमार जूता ना मिलत। और का? अगर आके चोरउबे ना करते, तू लइया तोके देत ना। अरे, तहार दोस्त और तू दोनों चोर है। चोर बने। ए, वो दोबारा आएगी ना, तोका अपने बाबू से पिलवाऊब हम। इसे गणिया घूर दे। अरे, अरे, अरे। ए भाई, चोर चंडाल दोनों तरह को। आवा लाई ले हा, घंटा लाई ले हा। अबे नाम लिखे ना यही। हमारा ही है, वो तो हर जुतवा लग जाता है, जा।